जीजा, मेलवा चलत हा, दीदी के ताईं करवा चौथिया के समनवा खरीदे, त हमरे ताईं का खरीदबा? सढ़वाइन, तोहरे ताईं? हाँ जीजा, हमरे ताईं का खरीदबा मेलवा मा? काव कहाथे कि सढ़वाइन, हम तोहरे ताईं खरीदम मेले मा झुनझुना, तोहरे ताईं खरीदम मेला मा गुब्बारा, तोहरे ताईं खरीदम मेला मा 50 रुपए के पाँच ठी चार चक्का। बे जीजा, कौनो हमके धारा होई, जौन हमरे ताईं गुब्बारा खरीदबा, झुनझुना खरीदबा? तो सढ़वाइन, तू सयान होइ गया हा का? और का जीजा, हम सयान होइन गए हई, कौनो अब हमके धारा हई? अगर सढ़वाइन तू सयान होइ गया, तो कहा तो तोहरे ताईं खरीद दी 10-20 ठी हेलीकॉप्टर, और काव कहाथे कि चार पाँच ठी एरोप्लेन, और काव कहाथे कि 10-20 ठी हवाई जहाज, ठीक रहे कि नाय? हाँ जीजा, हाँ, बहुत बढ़िया रहे, बहुत बढ़िया रहे। तू तो हमरे मन के बात कह दिया। और जीजा, हमरे ताईं दो चार ठी ट्रेनियो खरीद दिया, ताकि हमार दीदी के जब मन कहे तबे जाई बम्बई टहर घूम के शॉपिंग कइके, और जब मन कहे तबे चली आई। अरे फट तेरी बैला राका, तोहरे माई का हम भैंसा बैठाई के मुरई खेते मा नंगे पैर घुमाई, टिगनिक, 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 टिगनिक। तू हेलीकॉप्टर लेबू, एरोप्लेन लेबू और ट्रेन लेबू? हाँ जीजा, हाँ, हम यही यही लियब मेला मा, और कुछ ना लियब, और तोहरे कुल रुपया का हम बचत कराए दियब। अरे सढ़वाइन, तू ट्रेन और हेलीकॉप्टर और काव कहाथे कि एरोप्लेन बाद मा लिहू, पहले जाए के पता करा, अपने माई दादा से पूछा, वो कहियो ट्रेन देखे रहे, एरोप्लेन के कहियो नाव सुने रहे? हे पनवारी, तुहे जवन कुछ कहे के रहे और जवन कुछ सुने के रहे, हमरे दोनों जनी से कहा सुन्या, हमरे अम्मा बाबू पे ना जाया, नाहीं तोहर बिदरिया नोच के तोरे अखियन मिर्चा फोड़ दियब, मिर्चा। फिर चिल्लाबा, "आय माई, आय माई" कह के बम्बाबा। वाह देखा भैया, अब तिक हमार सढ़वइनिये लंबी लंबी फेंकत रही, अब का कहत कि बतूनी छाटत रही। अब ओकर बड़की बहनिया हमार मोटकी मलकिनिया शुरू होइ गए, हाथी तुराई गए। अच्छा बनवारी, ढेर कबोधन न छाटा, ज्यादा बतूनी न करा, जल्दी अपने भेड़ी खाटा और ओके कान ऐठा, हमरे दोनों बहिन का जल्दी मेला पहुँचावा, काहे हमरे दोनों बहिन का बहुत देर होती बा, नहीं भैंसिया तुराइन गए बा, अब पे भुताई जाए तो तोही ढेराई डारे, मारे तो लिदिया उदिया बहरियाई जाए। अरे दादा रे, भैंसिया तो चेतावनी देती बाय। दीदी हमरे यक्कै दाय हौंकी, जीजक हमरे सुट्टी पुट्टी गुम होइ गए। आ मलकिन, तुम मेला पहुँच गए हा, बतावा तुहें कौने दुकाने पे ले चली, तुहें काव काव खरीदे के बाय, जल्दी हमें नोट करावा। आ बनवारी, हम तुहें काव बताई, हमें काव काव खरीदे के बाय, काव तुहें हम नोट कराई, हमें जवन जवन खरीदे के बाय, उ हियाँ दुकनिये ना दिखात बाय। तोहका हैया उठाए ले जाए, तोहरे ताय हम लौंडा वाली चड्ढी खरीदी, तुहें इतने बड़े मेला मा दुकान ही ना दिखात बाय। काव बेदुर काढ़े तउआत हा बनवारी, हमें टिकली बिंदिया, लाली लिपस्टिक, चूड़ी कंगना, साया ब्लाउज, पेटीकोट, अंडरवियर, बनियान खरीदे के बा। वो दुकान ये मेला में कहाँ दिखात बाय? टिकुली बिंदिया, चड्ढी बनियान के दुकान अगर ये मेला में ना दिखात बाय तो आगे बढ़ा, हियाँ काव करे खड़ी हा? ठीक है, चला। जीजा, तू तो बड़ी नीक दुकानी में लइके आया हा। हियाँ खूब नीक नीक चोली टांगी बाय। चुप रह पागली, हमें चोली ना लेक बाय, हमें कच्छा बनियान खरीदे के बाय। बनवारी देखा, ई कच्छवा ठीक बाय। ई कच्छा, ई कच्छा लेबू तू? हाँ, हम यह कच्छा लियब, हमें यह नीक लागत बा। नहीं, ई कच्छा ना लिया तू, हमार औकात नाहीं ना एतना महंगा कच्छा खरीदे का। 10 बीघा का आलू बेच के तो हम तोहरे ताईं करवा चौथ के सामान खरीदे ही, तू एतना महंगा कच्छा ले लेबू तो हमार कुल रुपयवा यही में खतम होइ जाए। ई कच्छा ना लिया तू। अच्छा। हम तोहरे ताईं खरीदी लौंडा वाला कच्छा, तोका पहिन के गांव भरे में टहरा और सबका देखावा कि बनवरिया के मेहररुआ पगलाए गए बा, एकदम बौराए गए बा, लौंडा वाला कच्छा पहिन के टहरत बा। अरे मोरी माई रे, ई तो लौंडा वाला कच्छा है। बनवारी, हम जानी न पाएन कि ई लौंडा वाला कच्छा है। अरे तू का जानी पउबू कि लौंडा वाला कच्छा है? जैसे कि तू खुदे लौंडा होइ गया हा। अच्छा, ज्यादा कबोधन ना करा, हमें दूसरे दुकानी पे ले चला। हम पहिले कच्छा बनियान न खरीदब, पहिले हम अपने ताईं खाए वाला फल फ्रूट खरीदब और खूब नीक नीक बर्तन खरीदब। ठीक है, चला। तोहरे दोनों बहिन मिल के बिना हमार जहांगिया बेचवाए देहे मनबू थोरौ। हरिया मोरी माई रे, हम तौ लुटि गएन, हम तौ कंगाल होइ गएन, बिल्कुल बर्बाद होइ गएन। जहांगिया तक आपन बेच दिहन। 5 महीना कमाए के भैया, 10 बीघा आलू बेच के जतना बटोरे रहन, यही करवा चौथ के शॉपिंग मा सब उड़ाए दिहन। काव बिलखत हा बनवारी, जब बियाहवा किहा तो ना जान्या कि मेहरारू ढेर खर्चा होत है। हरिया मोटका मलकिन, वका त हम जानते रहन कि मेहरारू के ढेर खर्चा होत है और एक मेहरारू खर्चा भरे हम सक्षम रहन, लेकिन तू तो 10 मेहरारू बराबरिया। भगवती कटहू, तुहू तो 10 मर्द के बराबर आ। मारे हा, हमार जियब हराम कइ दिया। अरे दादा रे, यानी कि मलकिन हमरे मर्दानगी से बिल्कुल खुश है। अब भैया, अगर मलकिन हमरे खुश है, तो हम घर दुआर, खेत बारी सब बेचे के तैयार है, हमें कौनो गम नाई ना। तो भैया लोग, ये वीडियो यहीं तक। अगर आपका वीडियो अच्छी लाग हुए तो आप वीडियो का लाइक कर दिए, और आप ऐसे वीडियो देखे का शौकीन हुए तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर दिए।